ये झिनकू क मम्मी, झिनकू क मम्मी, कहाँ आयु हो भली भई? हरिया बहरवा निकरो घरा के। कहाँ आयु? निकरो, आओ, जल्दी आओ। काव चिल्लात हो, हाँ? काव चिल्लात हो? गटई फारत हो। अरे झिनकू क अम्मा, कहत ई रहन कि तनी पकौड़ी कौड़ी बनौतियो तो खावा हुआ जात। पकौड़ी हम नाई बनाई, जानियो? जाके पकौड़ी बनाओ, हमहू कत्ती बना के लेके आओ, खाई। और सुखे गोहराइत बाटी, और ललका दखिनहा सबके गोहराइत है। जाके तू बनाए छान के लाओ। अब कलुआ ही बैठी, जाओ अकेले बना के लेके आओ। ठीक बा, जाइत है बना के लेके आइत है। हे बड़के बप्पा, तनी ढेरे बनायो। तै सारे हमहीं खाई ले, जाने? तै हमहीं खाई ले, फुर्सत मिल जाए। नाही बड़के बप्पा, हम तो शाकाहारी है, हम मांसाहारी नाही है, हम शाकाहारी है। देखत हो बड़की जिज्जी, देखत हो कलुआ का, ये शाकाहारी है। अरे जाबो पकौड़िया बनावे कि हीं बैठे रहबो? ठीक करियो बड़की जिज्जी, यन्हे ऐसे सजा दियो तबे ये सुधरिहैं। अरे तुहें और नहीं आवे लाग रहा नैहरवा से दुई चार पाँच रोज, तब इनके मजा निकरत। अरे कहाँ हम उतर रहन दखिनहा ललका, लेकिन ई दहिजरा का पूत कलुआ गए, कहिस कि कुल अनजवा अनजवा कुल बेच डारत है, पुरबहा के खूब खरीद खरीद सामान लाग जात है, तब हो दो हम भाग के आए हैं, नहीं घर उछिन के डरते हैं। आओ दखिनहा ललका, आओ बैठो, आओ निकल आओ यही ओरिया आओ। नाही बड़की जिज्जी, अब यनसे तनिको पट्ट तो परियो ना। हाँ, यनसे पट्ट तनिको न परियो अब। जब कुछ टेढ़ बेढ़ बोलिहैं, तब कुछ न करियो काम बड़की जिज्जी। उठाए लिहु बैग और चल दिहु नैहरे। जब सैंते और माजे और करे के परी, खाना बनावे के परी, छौंके बघारे के परी ना, तब यनका दिमाग दुरुस्त होई, तबे ये दिमाग इनका सही होई। नाई तो मरिहैं, घर का नाश कर डरिहैं ये। आय, ई बड़ा जल्दी पकौड़िया लई आयो। का बात बा? कहूँ धरे वरे तो नहीं रहे बनाए बनाई का पहिले से? अरे यार झिनकू क अम्मा, तू तो एकदम हरदम ऊपर हमरे शक के करत हो। अब पकौड़ी बनायन, चाय बनायन, तो पकौड़िया सराय नहीं गए हुई? चाय बनाए में टाइम नहीं लागत है। अच्छा तो चाहवा तो बनायो, तो लायो नहीं। जाओ चाय लेके आओ, जाओ। और एक लोटा पनियो ले आयो। अच्छा, तेकर मतलब केहू जने घुसकबू नाई, खाली हमहीं अकेले दौरी, हैं? अरे मने तू कहू दूसरे कत्ती बनायो है, हैं? अपन ही लोग कत्ती तो बनायो है, और हम बनाए लिए होई, जाने हो? लेकिन हम देखे चाहत रहन कि तू कितना हमें मोहात हो, कई बढ़िया बनावत हो कि नहीं, नहीं तो हम बनाए नहीं लाए होई। अब जाओ जल्दी लेके आओ। हे बड़े जने, पनिया लिहे आओ। हाँ, लिहे आओ बड़े जने, जाओ लिहे आओ। ठीक बा भाई, जाइत है, उहो लेके आइत है। देखियो बड़की जिज्जी, रिसियाए के जाए नैहरे के फायदा, जवन कहबू तवन बड़े जने करिहैं, दौड़ दौड़ के करिहैं। हाँ, अब तो ये यहाँ है सिकंजा म फंसा है, अब तो जवन कहबू तवन ये लाए लाए दीहैं। हाँ, तब बिना बताए नैहरे भागे के ई फायदा है। तो अब जैसे भौजी अइहैं, तो वैसे तुरंते कहब, जतो बड़की अम्मा कुछ बोली तो तुरंत नैहरे भाग के जाई। रुकियो ना, जैसे तू तू मैं मैं होई, झगड़ा लड़ाई, कौनो बात बोलिहैं, तुरंत बैग उठाई, भागी नैहरे जाई। ई काव कहत हे रे करेठवा? हाँ, ई काव कहत हे? मने वे भाग लीहैं घरा से नैहरे, तब दोबारा हम उन्हें रहाई देब घरा में, हाँ? तब बड़की अम्मा ई बताओ, यक्का घरा में दुई दुई नियम कानून कैसे लागू होई? तू भाग के जाओ, तो तोहार सखी लोग कहत ही, "बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।" अब भौजी भाग के जाए, तब तू कहत हू, "गरम घरा में हले नाई दिया भाई।" अरे कलुआ, तो हम सास हुए, ये वह पतुआ हुए, घर से भाग के जइहें तो गांव भर में बेइज्जती नाई होई घरा का हमरे? तो अम्मा, तुहू तो केहू पतुआ हो, तू भाग के गई तब तो नाई केहू की इज्जत पानी सोचियो। शाबाश कलुआ, शाबाश। जिंदगी में सारे ते पहली बात सही बात बोले है। हम यही लुकाए के सुनत रहन। हाँ, यही लुकाए के सुनत रहन हम। जिंदगी में ते बहुत सही बात आज पहली बार बोले है भाई। हम यही बगलिए को लुकाए के सुनत रहन कि देखत रहन कि कौन कौन इनके लोग गप मारत ही। हाँ बड़की जिज्जी, कलुआ बहुत सही बात कहत बा। जिज्जी, हमरे खाली अपने पतोहिया के बारे में सोचत है कि यस करत ही, वस करत ही, हमरे हो तो कहू पतोह होई, हमरे तो कहू अपने बारे में सोचबे नाई करेन हो जिज्जी। सही कहत हो दखिनहा ललका, तोहरे दोनों जनी, अब हम नाई जाबे नैहरे हरे भाग के। हमरे अम्मा बहुत बोलत रही, कहत रही, "अस नाई आवे के चाही तुहैं।" हाँ जिज्जी, हमरहुन अपने बूढ़ा उढ़ा का जैसे ख्याल रखा जात ना, त हमरहुन बढ़िया से रहा जात, त हमरहुन का पतोह आवत, हमरहुन का ख्याल रखत। अरे ललका, ऐसन ना कुछ कहाओ, ऐसन कुछ ना कहाओ, जानियो, जाओ भाग के घरे, नहीं इनके लोग और उतान रही हैं। कहिउ जिज्जी, सही कहिउ। डर तो बना के रखइ के परी, तौने आतंक आपन कायम रहे। हे बड़की अम्मा, कहती तो यही में से चार ठो पकौड़ी फुलगेनवो कत्ती अपने लिहे जाइत हम। वह बेचारी चार ठो खाई लेत, बड़ा बढ़िया बना बा, महकत बा बहुत बढ़िया। हाँ तो सारे तै ना खाना अपन हिस्सवा, लइ जा चार ठू, चाहे जेका खियाओ। अब इहे हुए बड़के बप्पा, देख लियो, अबहीं तक तो तू कहत रहो कलुआ बहुत खरा खरा बात बोलत है, अब तोहरे ओर से बोलेन तो पकौड़ी देख के तुहे खालत बा, हाँ? अच्छा खाई ले बाबू, खाई ले, खाई ले और लिहे जा, लइ जा, उपद्रव ना कर, खाई ले, लइके जा, जेका खियाओ को तेका खियाओ, जा तै लइके जा। चली भइया, यह कुल चक्कर से हम चार दिन होइ गए फुलगेनवा से भेटाने नाई। चली अब मुलाकातें कइली ओसे। अरे फुलगेना तोहरे प्यार में दीवाना होइ गयन, अब तोहरे प्यार के चक्कर में हम पकौड़ी लइके आइ गयन। ई का रे कलुआ, ई कहिया से पकौड़ी कौड़ी बेचे लागे? भक तोरे के, हम तो सोचे रहन कि लइ चलब अपने हाथे बैठ के बढ़िया से खियाइब। ये कहाँ से पकौड़ी बेचे लइके आए रहे हो? तो हम्मे का पता कि इतना कुल ते कहाँ से ले आए, कहाँ से पाई गए रे? अरे कहाँ पाई गए भइया, सारा हमार तो कुल मेहनते बेकार होइ जात बा। अरे जानी लो फुलगेना, हम अपन पेट काट के लइके आए हैं। आए, खड़ा रहे तो पेटवा अपन काट के निकाल के लइके आए है। ओहो, काव कही भइया बाबू, हम दुनिया के पकावत है नहीं, हमें पकावाली मिल गई। अरे पेट काट के लावे के मतलब ई होई गए कि हम बड़के बप्पा के यहाँ अपने बैठा रहन पकौड़ी खाए पाएन, तो नाई खाएन, तो हम अपन हिस्सा तुहे कत्ती लइ आएन। बताओ ले हाल, तू तो कहत रहे हमार बड़की अम्मा, बड़के बप्पा हमें बहुत मोहात हैं, बहुत मोहात है, तो दुई चार ठो तुहे फाजिल नहीं दे पावत रहे। तब पेट काट के लावे परा हम कत्ती पकौड़ी तुहे, आ तू तो कहत रहे हमार बड़के बप्पा, हमार बड़की अम्मा बहुत मोहात ही हमें। अरे साला, ई तो चमचागिरी में बड़की मम्मी बड़के बप्पा के बेइज्जती हो जात बा। तुहे का लागत है, इतना हम खाए कत्ती देहे रहीन? अरे अब कहीन, ले कल्लू लइ जाओ, लुटाओ, खियाओ फुलगेना के, लइ जाओ, जितना खियाए पाओ उतना खियाओ। हम अपना नाई खाएन, एक नाते हम लइके आए कि तोहरे संघरी बैठ के खाब, हमार कहे के मतलब ई है, जानियो? अच्छा, अच्छा, तब एक काम कर, बैठ और खावा जाए। कल्लू तो हमें बहुत मोहात हो ना, तब मने इहो कोनो पूछे वाली बात हुए? अपने जान प्राण से ज्यादा हम तुहे मोहाइत है। तो हमहू सोचत रहे ना, ऐसे कल्लू हमहू बैठा जाई, खावा जाई। कल्लू तो तुहे ठो हम कहानी सुनाइत बाटी, लेकिन हुकारी भरे के परी। तबे सुनाइब, नहीं, नहीं सुनाइब। अरे तू सुनाओ, निहकी करे पूछ पूछ, हम पहिले से हाँ हाँ करब तैयार है। एक ठू रहा लरिका तोहरे के नाइन। हाँ। तो लइके एक ठू आए मुर्गी। हाँ। तो मुर्गिया लइके घूरे चरावे, कहो हाँ। हाँ। तो एक दिन खाई लिहिस मुर्गिया गंडा। हाँ। तो लरिकवा कहिस, "फिर गंडा खाबे?" हाँ। तो फिर खाबे? हाँ। तब जाते नहीं खाओ, हमरे लगे ना आज के बाद बैठो। हो साला, एकरे चक्कर में हम हाँ हाँ करत हई, तू हमही के उल्टा सीधा चूतिया बनावत हियो। हम तो कही साला खिस्सा सुनावत ही, हाँ हाँ करत हम चला गए, हमार मजा लेत ही। तू एक नंबर का चूतिया तो हइये बाट्यो। हाँ, तू दुनिया चूतिया बनावत हो, तो हम कहें लाओ आज तुही बेवकूफ बनाई गई। अरे फुलगेना, प्यार में हम बेवकूफ बन गए, चूतिया बन गए ना, आज तक केउ गाँव में पैदा नाहीं भा कल्लू चूतिया बनावे वाला। हाँ, ऐसे प्यार में बहुत जने चूतिया बनत है, बेवकूफ बनत है, चाहे पूछ ले भैया बाबू लोग से। समझ गए फुलगेना, समझ गए अब हम।